कहो भैया, भैया। हाँ हो। जय राम भैया, जय राम। जय राम, ई कहाँ मिठाई उठाई ले यार, मिठाई खा यार भैया, यार। लावा यार। और भैया, बतावा। बताओ भैया, भैया। कहाँ से करे हो? हाँ? कहाँ से करे बियहवा? जौन ई प्रताप दारू है, प्रताप दारू लाए, वो गरवारा है। हाँ, हाँ। ये माई मंदिरिया लाए। हाँ, हाँ। वहीं से भैया। वो कौन गौना है भैया? अरे गरवारा कहा तो है भैया। अरे गौना तो है। गरवारा गौने या। अच्छा, भैया, गरवारा जानता गौना। नहीं। बैठिया है। बहुत अच्छा बिया मिला है भैया। नमो का है हो? नमो राम सजीवन नाम है भैया। राम सजीवन। हाँ भाई। अच्छा, ठीक है। बहुत देर लेट है भैया। का का देता है? अरे ढेर चीज देता है भैया यार। चला ठीक है, फिर चली। हाँ, चला। चला, हम चलते कुछ काम करे का। तय हो जा, फिर देते ते नहतारा सारे का। हाँ यार, की नहतारे यार। पता नहीं कि जा नहतारा आवत है यार। काहे की नहतारा थे यार? हाँ। हमका तो नहीं पता है। अभी देते ते नहतारा थे। चला ठीक है, ठीक है। ये ना बहुत दूर गई हुआ, तो पहुँचे न पाई है। हाँ, गड़वारा चला गया ना। हाँ, बहुत दूर। नमवा का बताया भैया? राम सजीवन भैया। राम सजीवन, ठीक है भैया, जा, जा, जा। चलते भैया, और कुल बात है। जाई साले के बियाह के तोड़वा दी सारे कर, महीने चली, ए, चला यार गाड़ी, नहाई भाई। और काका? हाँ, बियाहवा तो हुआँ तय करवा दे ही। कहाँ भैया? गांधीनगर में। कहाँ? केकरे हियाँ भैया? हैं? केकरे हियाँ? राम खिलावन जी। राम खिलावन के हियाँ? हाँ। तो ओकर कुछ जाने बूझे, तय करा ले हा। अरे जाने बूझा है। हाँ। सब है, सही नहीं है। अच्छा। हाँ। कहो भैया, हाँ राम भैया। सजीवन के घर है? हमरे यहाँ भैया। तोहरे यहाँ? हाँ। अच्छा, कहत ही तू हुआँ बियाह करत रहा का यार? के हा भैया तू? अरे वही गांधीनगर से आवत है भैया। अच्छा, बैठा भैया, बैठा, बैठा। हुआँ सुनत है तू हुआँ बियाह करता है। हाँ, हाँ। काहे हुआँ करता है तू? पगलान उगलान है का? हम कहे भी ना है जानता है। हाँ। यही गौना में हमार बहिन कीनी है। अच्छा। तो हम कहे यार तू सब अपने आदमी है यार। हाँ। यही ना हम कहे बता दी कुछ बात यह है। का भा? लड़को सही नहीं है, ओके मिर्गी उर्गी आवत है। अच्छा। हाँ। लेकिन यार हमका बताए सब सही है यार। अरे यार, अच्छा तुका हमका विश्वास नहीं है हमरे ऊपर यार? विश्वास तो है। तोहरे जाला यही गौने में हमार ऊ है बहिन कीनी है ना। अच्छा। हम कहे यार हमरे गौने खोत हमका पता लाग है। हाँ। एकदम दौड़ते सब रही आवत ही भाई। कि जाई बताए आई। राम राम भाइयों। कहे यही ना बतावा चाहे, हम कहे जाई बता दी कि हमारे हुए रिश्तेदारी है, नहीं तो यार तू सब फंस जाबे। काका इनका चीन्हत हा? हाँ। अरे यही ठिया है, हम आवत जाई थे। अच्छा, अच्छा। तो फिर का अब यार, रुका फिर आवत है देखी। ठीक है। अब काकू। हाँ भैया। कहाँ जाए के हुआ तू फंस गया हा? अरे भैया, बिना जाने समझे कहाँ जाने की कैसे अरे बहुत दारू, मिर्गी, अरे ओकरे बियाह उआ होत नहीं, बिना नजदीक वाले कहूँ करते नहीं, बिना इतना दूर आके यहाँ बेल्हा पहुँच गया है। हाँ, कहो। हाँ। अरे तो फिर यार बेकार बात है फिर तो। करा ना बियाह उआ। बिल्कुल ना होई। अब वो अपने बेटौना कह दे नहकार दी। अरे वो नहकार दे, तुरंत कह दे कि ये, देखा हो करे बियाह हो चाहे तू कहाँ फंस गया आज तू। और का, बहुत बेकार लड़का है। बहुत बेकार जानता है, गाँव वाले कहूँ कारण नहीं है। नहीं, नहीं, तो यही बिना हम जानता है, आज सवेरे न गाँव हेरत हेरत पहुँचे, हम कहे चाहे पता है, जानता है ना दाया कही थे कि जान ले चाहे सब चीज। अरे बिना जाने अब का बताई भाई। का हो? हाँ भाई। तोहन तो बियाह कैसे का होता? ना, ये हमारी रिश्तेदारी है, हमारे भाई की। अरे हम ऐसे चला है गलती से भैया। अरे नहीं, ना कर, नहीं, नहीं भैया, भैया छोड़ दे, हम अब ना हो भाई। अरे यार, हम गलती होई गई भैया। अरे भैया, ना, ना, बस करा। अरे यार, छोड़ दे। अरे भैया, निकला, भागा जल्दी। भैया, भैया, जाते, जाते। बस, बस। जल्दी निकला, भागा। भैया, लेकिन ऐसा कुछ नहीं है भैया, जो बतावत है यार। जानता नहीं। यार, काका हमारे पहचान रहा है। नहीं। हम काकर, पहचान रहे। काकर बहुत पुरानी है यहाँ। अरे, तो हम कब देखे नहीं, तो इनका कहाँ जानी कि ये कहाँ से आओ, कहाँ हमारे है, झूठे के अभी। यही बताई पार्टी जान तो तू नहीं बतावे चाहे। सब वो बड़ा वो कसरी रहत ही यार। हाँ। हाँ। फिर भैया चलते हैं, हाँ? ठीक है। जय राम भैया। काका। अच्छा।